कहाँ गए हो? आओ हमारी गाड़ी धो। तोहार गाड़ी धोई? हाँ। ऐसन कहा तो जैसे कर्जा किया हो। तीन चार ना धोआ, एको पैसा दिया हो? धोए तो दे दे भाई का। ये तो हरदम कहा तो कि धोए दो, आज दे दिया। तीन चार दाईं धोए, एको पैसा दिया हो नहीं? पैसा लाओ कि नहीं? नहीं लाए। तब जाओ, जाओ, गाड़ी ना धोई जाए और चाबी भी नहीं मिली। जाओ, पैसा लेके आओ तो गाड़ी धोई जाए। जाओ, जाओ, जाओ। अपने बप्पा के बुला के हाँ, जाओ, रुको। जगह बुला, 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 बुला। लगवाए जब खड़े आते हैं। हाँ, जाओ, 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 जितना जबान उतारे बा मालूम बा। बाबू, हमार गड़िया ना देत बाटेन। का भरे? हमार गड़िया ले लेन। वो काहे का? गरन धोआवे ला लेन, कहथिन जाओ पैसा ले आओ। के हुए? वो नहीं पंचम हुए। पंचम गाड़ी नहीं धोइन है? नहीं धोइन है, गड़ियो छोड़ लिहिन। छोड़ लिहिन? हाँ। चबिया ले लिहिन है? हाँ। नमो हमें नहीं बताए? नहीं, बोला ही नहीं दिन हमें। अरे गटैया पकड़ के आहिर जो, हमें नमो नहीं बताए? नहीं बताए। अच्छा, बात जगली था उनके, हम कैसे गाड़ी नहीं धोइन है? गाड़ी वाले भाई गए, आज वो चीर फाड़ दिया, का जान ले, हमार नाम ना जानते, नेता आदमी, आ हमार क्रेडिट ना जानते। चला, चला, तो भाग जाइए कहूँ लेके। अरे भाग कैसे जाइए? अब जाए दिया भाग। अब पकड़ के वही रगड़ देती, जुड़ता है, बज जगली हो। हाँ, हैं? रगड़ गाड़ी हो, देखो लड़का हमें गाड़ी नहीं धोई और चाबी ले ली नहीं, ये तक बदमाश हो गयो हो। चल देखी था भाई, अब वही देखी था, बड़के मशीन है, गाड़ी धो, अब गाड़ी धोए, धोए बन के छोड़ा गया बात, वो का जाने हैं, तमाशा बनाए हैं, गाड़ी लड़के छोड़ ली, चाबी छोड़ ली ना, क्या पैसा बाकी है उनके? पता नहीं, रम्मे ताने रहन मारे कत्ते। अब तो औलाद गई था, अब मारे ताने रे। हाँ। उनके देना इलाज इनको, चल तो देखी तो। आज इनका गाड़ी धोवाई थोड़ा। ये दुकनिया हुए है। ये हुए? हाँ। कैसे कैसे लोग ये हो रे, गड़िया धोई नहीं है। नहीं धोए बात। हाँ? नहीं धोए। ये देखो, ये धोई ना, पानी आए मारे हाथ का तो, हाँ? के चबिया ले ली ना? हाँ, ले लीन, देबे नहीं। कहाँ गए हो पंचम? कहाँ गए हो पंचम? हे पंचम। का बेटा? कौन है ये लोग? गड़िया काहे नहीं धोयो? अरे गड़िया तो कहाँ से आते हैं? कहते रहन। हाँ, कै रुपया तोहार बाकी बा, काहे नहीं धो, चबिया काहे ले लियो? अरे, दुई दाईं धोवाई बाकी है। दुई दाईं धोवाई बाकी है? गड़िया नहीं धोए। कै रुपया तोहार भाई? अरे, 50, 100 रुपया भाई, 50, 50, दुई दाईं। 100 रुपया भाई, तू धर जाते हो? गाड़ी नहीं धो, हमार नाम नहीं सुने रहा। अरे, का नहीं धो? एको दाईं नहीं दे रहे। नहीं दे रहे तो गड़िया कहाँ धोए तू? तार कौन औकात है, ये बताओ? अरे चाचा, पैसा दू। पानी मारे हो। गड़िया नहीं धोए। तो धर लेबो तू गड़िया? ना चाचा, नहीं, हम घर पैसा लेकर धोए। तब ये काहे लड़कवा ले लियो? अरे तो धोइया ना दे रहे हैं। कै रुपया तोहार बाकी बा, धोइया ना दीना। 100 रुपया बाकी हमारे, देखो, दे दो। 100 रुपया के गाड़ी धर लेबो? गाड़ी ऐसे रह गए, धो ना ले, का पैसा भाई भाई? 100 रुपया होए मामा। ले, ले पैसा अपन तू जाओ। ले आओ पैसा। पैसा, सामने आओ। ले, ले पैसा आप। अरे, हमें पैसा चाबी दो। चाबी। पैसा वाले हो गए हो। हेलो, क्या समझे रहे हो? कैसे, कैसे लाई हो? हेलो, चाबी, जाओ, अब आज के बाद ना आओ। दोबारा देखना पड़ा उनके दुकान। चल पैसा। चल, तू लूट लिया। मार लाते रहते कूद दिया बाबा। चल, टंगरी मरे। भाई, दोबारा इनके दुकान देखना पड़ेगा। समझो? दोबारा ना आओ। ठीक, ठीक। हाँ भाई। चलो। ये दुकान कब? हाँ, देखा, हाँ, कब बोल दिया पड़े। ठीक है।